हेलो, हाँ, कैसे बाटा? बढ़िया बाटा? हाँ यार, कल बारात जाए, पूरी तैयारी बा। का करता है, कैसे बतियाता है हो? अरे वो जौन काल बरतिया जाए, वही बतियाता है। चला ठीक है, रखा, बाद में बात होए। आज चलवाए बाजार उजार, कपड़ा ओढ़ना हमारे बा नाई। अरे घामे से आवत है, रच के जूड़ होए तब चली। अरे तिहाँ जूड़ के लखता है, वहाँ बरतिया हम जाए पाओ, काव पहिर के जाब? चल अच्छा, चलते ही घामे में परेशान होब, लेकिन जौन सढ़ुआइनिया आई बे, कुछ देखा थे कि नहीं? अरे देखत ताई का भाई बहू? ओकर नियत सही ना है देखात। आ नियत तोहार ना सही देखात, तू खुदिया बतियाता, दूसरे को का कहता है? अरे पगली देख यार, नंबर देख पहिले के का रहा है, देखत है? हाँ, देखत विमलेश का नंबर है, विमलेश से बात करत रहे, वो बराते जाइबे। तो का काहे मैं झूठे कहत है, ओकर नियत ना सही है? सही बतावत ही, विश्वास कर हमरे ऊपर। का विश्वास उश्वास हमरे नाई ने, उ हमार बहिन सही बा। इतनी बढ़िया उ पढ़े लिखे बा, हर एक चीज सहूर ओकरे बा, ओका हरामी बनवता है। चल तोका पकड़ के दिखाओ तब मनबे ने, ऐसे न मनबे। हाँ, चला हमका पकड़ के दिखा। चल ठीक बाटे, हाँ। चल बुला लो का सहेज दे, चला हम फिर। बिट्टी रे। का दीदी? आ बैठे हैं। का हो दीदी? कहत रहे? हाँ। हम तो आज ये जात ही बजारे। हाँ। अब वो तू लखू घर दुआर सही से रहू। अच्छा। हाँ, जाते कपड़ा ओढ़ना खरीदे। अब बढ़िया से रहू, केहू हमका ओरहन न दे पावे। ठीक बा, हम बढ़िया से रहबे ना। ना तो आज जीजा कहत रहन का कहिया थे कि वो बहुत हरामी बा, ओकरे ऊपर भरोसा करता हूँ तू। का जीजा, तू ऐसे कहा था हमका? ऐसे न कही, कैसे कही, काल उ बतावत रहा सनियमा। का सनिया बतावत रहा? तोहरे सढ़ुआइन के नियत सही नाहीं बाटे। अरे जीजा, ओकरे चक्कर में, अच्छा, काहे चक्कर में तू पड़िया बा, हाँ? वही इनका हम कहीं समझाई। घर में जाबा? अब जौन बतास तुहे माने के पड़े ना हमें। हाँ, जौन भर दे उहे तू सुन लेबा ना। चला ठीक बा, तो सही से रहो, हमसे जाता ही मार्केट। ठीक बा, हई है। हाँ। जल्दी आओ जा। जल्दी हाँ, आओ। जल्दी ये आओ। ठीक जा। चला। हम चलते कुछ काम कर ले। हाँ, चला। घरे कायदे से रहा की बे? ठीक बा। हमार सढ़ुआन है, हमार सढ़ुआइन ही आई बा, छोटकी वाली। अब चलत ही सढ़ुआइनी से मिलब, बतियाब, बोलब, तब मजा आई। अउ अब धंधा, धंधा में ही बर करे है। जहिया हमार जहाँ जहाँ सढ़ुआइन जाए, हुआँ हुआँ हम ले कपड़ा पहुँचब, तब बतियाऊ मजा आई, हमार धंधऊ होई। हाँ। ले साड़ी, सूट सलवार के कपड़ा, साड़ी ले लो, बनारसी साड़ी, बनारसी साड़ी आ गई है। ए, कपड़ा वाले, रुका, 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 रुका। हाँ भाई। का, का लेहे है? अरे भाई, कुछ ना ले है, समझे, बाद में लौटब तब। नहीं, नहीं, देखे जरा, अरे कपड़ा, लड़किन कपड़ा नहीं देखा था, का कहत है, झल्ले भी झल्ले लड़किन। अरे नहीं, लौटब ना, अब देखा एक आध साड़ी अब लौटी तब, अब थोड़ा अरे कब लौटब? अरे ना। बटोर लेहे हमरे दीदी अउर जीजा गहन मार्केट साड़ी खरीदे, सामान खरीदे। अउर जौन हमार ननकऊ जीजा हन, उनसे बहुत दिना होइगे मिले। अब बहुत मन करत है मिले बदे उनसे। अब कौन जुगाड़ लगाई जौन अपने जीजा से मिली, समझई नाहीं आवत बा। का करी अब हम? दीदी नाहीं हैं, जीजा नाहीं हैं, मौका तो बहुत बढ़िया बा। कुछ तो जुगाड़ लगाई पड़े। चली देखी घरे में, चली पानी भर ले जल्दी से। सढ़ुआइन। ए, जीजा, तू? हाँ। ई का भेष बनाया है? अरे, भेष नाही, सढ़ुआइन। हाँ। तोहरे चक्कर में ई सब हम करत ही। आयो रे माँ। हमरे चक्कर अरे, जहिया तू जहाँ जहाँ जा, हाँ। हुआँ हुआँ हम साड़ी ओड़ी बेचे के बहाने हमसे मिली। हाँ, सड़ुआइन समझ, ई बतावा सड़ुआइन। हाँ। घरवा में तोहार जीजा त नहीं है? हमार जीजा और दीदी गई मार्केट सामान खरीदे, और अच्छा भी मौका बा। हियाँ केउ नाहीं बा? केउ नाहीं बा। अरे सड़ुआइन, हम बहुत सामान परेशान रहे तोहरे बरे। अरे हम बहुत परेशान त रहे हैं, हमार त रच्चो मन नाहीं लगत रहा है। हाँ। हाँ। अब सड़ुआइन समझ ला, जब तोहर बियाह होइ गयो है ना, हाँ। हम समझ ला ऐसे रह रह के मचल मचल के ऐसे धाई दिए हैं, इहो कब मुलाकात हो। हम देख रहे, तू तो अपने बड़के जीजा के हियाँ आई हो, इहे बरे पूरा गाँव हम ऐसे घूमत की आए हैं। हाँ। एक बहाना रहा, ये कपड़ा बेचे के। अच्छा, ये भेष बना के आया है? हाँ, ये तोहरे मिलाई बरे हम, हाँ। ये सब धंधा अपनाए हैं। अच्छा। हाँ, सड़ुआइन। तब जीजा का करबा? है ना? जीजा तो तोहर बड़का जीजा नहीं है? नहीं, बड़का जीजा हमार नहीं है। तब चला। कहाँ चली बतउबा? घरे चलबा में, घरे नहीं, में? घरे में नहीं। और हुआँ, बसवारी में। अच्छा, बसवारी चलबा? हाँ, और का, हियाँ डर लागत बा। माल में तोहार जीजा, दीदी आई जाही तब। चलो ठीक बा, चलते ही हम। हाँ। चला। अरे, क्यों डरा बाजी? बहुत अच्छे जगह आई है। हाँ। हाँ। अरे, सड़ुआइन। देखा, यहाँ के देख न पाए, देखा था, कितना बढ़िया बसवारी बा। अच्छा, थोड़ा बैठा। अरे, बैठा सही जगह, हियाँ पर के देख लीजिए बा। हाँ, हाँ। तो सड़ुआइन बतावा। हाँ? अपने घरे कब आऊ है? जीजा, हमका होई कि एक महीने आए। महीने से आई है? हाँ। हमका समझ ल कल ही पता लगी है। हमार दीदी बुलाए लिहिन न, कहत रहन कि बिट्टी आओ हमरे हियाँ एक आध महीना रहो तब जाए। हाँ। हाँ। अरे सड़ुआइन। हाँ। बड़ा नगद करू कि जौन हियाँ लिया चली जाऊ। और का, देखा था कि देखे ओखे ना, देखा था कितना बढ़िया बाटे गुफा ऐसी। हाँ, हाँ, सड़ुआइन। ना? हियाँ चाहे जवन चीज बतिया। और का? और घरे में केहू आई जाता। हाँ, तो हमके बहुत मस्त लगत बनारसी साड़ी। समझ ले जितना बा गठरी में, हाँ। सब तोहरे ही है। आयो रे माँ। लेकिन एक खा जीजा। हाँ। अरे, अब तोहरे चक्कर में हम साड़ी वाला होइ गए, हाँ, बेचे सही लगे। हाँ, सही कहत है। मैं पहले जानता है, हाँ? स्कूल में पढ़ावत रहे। अच्छा। हाँ, कक्षा 5 तक। लेकिन अब सड़ुआइन से मुलाकात करे बरे हमका धंधा करे के पड़ गवा। सही कहत है जीजा। ना? नहीं। का जीजा? कब तक ऐसे बैठी रहबू हो? हाँ, सही कहत है। ना? हाँ। अरे, नहीं, समझ लो, तोहरे बिना हमार जीव नहीं लागत है। हाँ जीजा? और का? देखा, हम निक लागत है ना? हाँ, बहुत सुंदर लगत है। अरे, बहुत सुंदर लागत भेष में तो तू बहुत सुंदर लगत है। अरे, ऐसे तो होबे नहीं कराए। अब समझ लो, हाँ, जब से टोपी चड्ढा पहने लगे ना, हाँ। इतने मेहरारू हमसे खंडे लगे। कौन है रे सरवा? कौन है रे? कौन है रे? अरे भैया, हम ई बापा नहीं के राजेंद्र भाई सड़ुआइन है। खड़ा, खड़ा, खड़ा। खड़ा, ये का कर दे रे? अरे भैया, ये का कर दे? भाई, तो सड़ुआइन हमारा, हमारा सड़ुआइन है भैया। हाँ, जीजा है ना। हाँ, देखा? जीजा है ना, हम मारब चप्पल, क्यों ना? चल, चल। नहीं भैया। चल, चल, राजेंद्र भाई, चल, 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 तुम जरा। चल, चल, आई। केकर गाड़ी है? अरे, का जाना कौनो फेरी वाले का है हो। हम कहाँ गए? का जानी? देखा था केवाड़ा खोल के री, बाप रे। हाँ हो। देख, देख, घर में देख, देख तब। हाँ, देखी तो। समझाई तो का तोरे समझ में ना आई आवत। घर में ना ने। हाँ? घर में ना आबू। कहाँ गई? का जानी, केहर गई? हाथ तो देखो, लिया क्या बात है ये? हाँ, अरे, केका पकड़े बा? फेरिया वाला है, आओ, दौड़ियो, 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 दौड़ियो। चलो, देखी जा। ए, बता दे। दौड़ियो, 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 दौड़ियो। ए, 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 मारे नहीं। का भा, का भा? ए, नहीं, का फाने है? साढ़ू भाई, जय राम जी। यहाँ आओ, पहले यहाँ आओ। बढ़िया से बता। का फाने है? कुछ नहीं, साढ़ू भाई। अरे, का कट रहे हो, करे था? ए, यार, हाँ? का बात है, बता। जीजा, ई दुनहाव आराम से बैठ, खूब बढ़िया चुम्मा चाटी करके दुनहाव हम बैठ। है, बस, सॉरी। तोहरा लाज ओज बा कि ना? कहो, तोहरा लाज ओज बा कि नहीं? के ठग ला सड़ुआइन, तोहरे की हम आए रहे हैं, हाल चाल बरे। आए हाल चाल ऐसे ले जा, दुआरे मुहारे ले जा, कि हम बसवारी में। हमके शर्म ना, देखा, शर्म ना लागत है ये। पहले मारा। बोला? करे रे मार, करे रे मार। मार, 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 मार। अरे ना, अरे मार, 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 मार। आज पहुंचा। बोल। आज तुमका हमें रखा, देखे पा। कहाँ पहुंचा? मार खेद, मार खेद, घरे से निकाल, घरे से निकाल। भाग, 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 भाग। भाग जे। निकल ले। भाग, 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 भाग। एक अलग जा, घरे पहुंचा। रहे ले नहीं बात है। नहीं, रहे ले नहीं, एक घरे पहले पहुंचा। जे पहुंचा। और नेता ही है, नौटंकी में हट गया। एका पहुंचाओ। जब देखा तब, अरकी थे, लेकिन समझ में नहीं आया। पहुंचा के तब आवे, घर रहे नहीं दे।